चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन दबाएं, जिससे नए वीडियोज़ की अपडेट मिलती रहे आपको। जय हिंद दोस्तों, युवा हिंदुस्तानी चैनल पर मैं सौरभ प्रतापगढ़ी आप सभी का हार्दिक स्वागत अभिनंदन करता हूं। मित्रों, आज एक बार फिर पुनः आदरणीय निर्झर प्रतापगढ़ी जी को मैं आपके लिए लेकर आया हूं। उनकी हास्य कविताओं को, लोकगीतों को आप हमारे चैनल युवा हिंदुस्तानी के माध्यम से आनंद ले रहे हैं। आप सब से जुड़ने का अवसर मिलता है हमारे सोशल मीडिया पर, फेसबुक के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से। यूट्यूब पर आपके कमेंट्स आते हैं, फेसबुक पर आपके मैसेजेस और फ़ोन कॉल के माध्यम से। उन्हीं में से किसी श्रोता बंधु ने मांग की थी एक हास्य व्यंग की कविता, मारब सारे बीसन चट्ठा। आज मैं आदरणीय निर्झर जी से गुजारिश करता हूं कि आप उसी कविता को हमारे श्रोताओं के समक्ष प्रस्तुत करें और आप सब आनंद लें उनकी इस हास्य कविता का। श्रोता बंधुओं, नमस्कार। एक बार पुनः युवा हिंदुस्तानी चैनल के माध्यम से सौरभ जी के आमंत्रण पर मुझे आपके बीच में आने का अवसर मिला, आपसे रूबरू होने का, कुछ अपनी तुकबंदियाँ आपके सामने प्रस्तुत करने का अवसर मिला। तो आइए, आपकी फरमाइश पर, आपकी मांग पर और सौरभ जी ने जो इंगित किया, अभी इशारा किया, एक कविता, यात्रा वर्णन। आजकल प्रायः आप देखते होंगे, प्राइवेट बसों पर बिना पैसे के चलने वाले और कंडक्टर का झगड़ा आए दिन होता रहता है, बवाल होते हैं। इसी घटना पर मैंने एक तुकबंदी किया है, एक कविता लिखा, आप उसे सुनें। कविता की पंक्ति: मारब सारे बीसन चट्ठा, हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। एक दिन देखा प्राइवेट पे तीन मछंदर गुंडा बैठे, एक दिन देखा प्राइवेट पे तीन मछंदर गुंडा बैठे, कंडक्टर जो पैसा मांगेस, उल्टा वही सब वही से ऐंठे। एक जने रहे कुछ लंबा से, दुई जने रहे कुछ तनी छोट, दुई जने रहे पूरा डांगर, एक जने रहे कुछ तनी मोट। हम सोचा कि वो सीधा होते तो अबहीं ये नखरा पेलते। देखिए, आप जो सीधे साधे होते हैं, कंडक्टर लोग उन्हें बहुत परेशान करते हैं, एक पैसा उनका नहीं छोड़ते। जो दुष्ट प्रवृत्ति के होते हैं, उनको फ्री में ले जाते हैं। सुनिए, एक जने रहे कुछ लंबा से, दुई जने रहे कुछ तनी छोट, दुई जने रहे पूरा डांगर, एक जने रहे कुछ तनी मोट। हम सोचा कि वो सीधा होते तो अबहीं ये नखरा पेलते। भैया बाबू उ करत रहत, पै कालर धई नीचे ठेलते। वही खोदा खोदी किहे रहन, एत्ते मा आगे बढ़ी बात। मोटकौआ उठ कंडक्टर के पीछे से मारेस तीन लात। बोला गड़वारा के आगे, बोला गड़वारा के आगे, दुइनो आटे आपन भट्ठा। अब कभौ किराया जो मांग्या, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। ऊ कंडक्टर खिसियाई गवा, ऊ कंडक्टर खिसियाई गवा, ओके सढ़ुआइन बैठी रही। दोना काढ़न के नास होय कही अपने आपे ऐंठी रही। बड़ी तेज रफ्तार चली बस भैरवपुर अड्डा पे आई। बड़ी तेज रफ्तार चली बस भैरवपुर अड्डा पे आई। जल्दी बस से कूद कलिंजर सब साथिन से दिहस बताई। धर सारे का, मार सारे का, सबके मुँह से लाग सुनाए। हम कहा कि देखें सपन रहे हम, तौ सही मा गवा फुराए। सब क्यों मिलके पटक पटक के उनका पीटे जैसे सनई। बोलेन सारे इतना मारब अजुए तू होई जाब्या मनई। इतनी मार परी लेकिन रोयस नाही तनिको पट्ठा। कंचित बस पे किहा गुंडई, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। अब की बुढ़वा मंगर का हम सोचा चली चंदिकन मेला। अब की बुढ़वा मंगर का हम सोचा चली चंदिकन मेला। बहुत दिनन कइ भई मानता, तब से होइगे तीन गदेला। हम कहे कि हे सुनत बाटू, हम कहे कि हे सुनत बाटू, वही कहीं कि नाही भट्ठे जा। हम कहा कि हमका बदा रहे तू बोला चाहे लुअट्ठे जा। घर से जैसे दुई बिस्सा गए वैसे ठकुराइन दिही टोक। घर से जैसे दुई बिस्सा गए वैसे ठकुराइन दिही टोक। हम कहा कि मारियो नास किहू, बस वहीं पे साइकिल दीन रोक। बाएं गोड़े के टेक लीन, बाएं गोड़े के टेक लीन, मुल देह तनी के लरबरान। साइकिल तो गए बिस्सन दूरी, हम गिरे बेहया मा उतान। भले गिरन हो, भले गिरन कहि बीसन लड़िका भयन इकट्ठा। रम्मू के काका बोलन, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा मारब सारे बीसन चट्ठा। साइकिल के चिमटा टूट गवा, साइकिल के चिमटा टूट गवा, आँखी के चश्मा फूट गवा। साइकिल के चिमटा टूट गवा, आँखी के चश्मा फूट गवा, और जीव हमार एस हड़बड़ान कि पेट तुरंतै छूट गवा। और जीव हमार एस हड़बड़ान कि पेट तुरंतै छूट गवा। दुलहिन बलहिन सब खड़ी रहीं, हम देखे तौ खिसियाइ गए। दुलहिन बलहिन सब खड़ी रहीं, हम देखे तौ खिसियाइ गए। मुल देखा खड़ी पड़ाइन का तौ बड़े जोर रिसियाइ गए। मुल देखा खड़ी पड़ाइन का तौ बड़े जोर रिसियाइ गए। कैसे ओका धोवा धावा और फिर जल्दी तैयार भए। मुन्ना कै लीन नई साइकिल, हम पूरा मोटर कार भए। मुल साहेबगंज के मोड़े पे, मुल साहेबगंज के मोड़े पे और लीलापुर के अंती मा एक जने धक्का मारेन, हम गिरे घमाका खंती मा। गलती तो उनकै पूर रही, पै खींच देहे वह दुई फट्ठा। हम कहा कि बस अब खबरदार, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा मारब सारे बीसन चट्ठा। जल्दी माटी झारा पोछा, 1 घंटा लाग नदी आवा। जल्दी माटी झारा पोछा, 1 घंटा लाग नदी आवा। दुई जने उठाएन जो साइकिल तौ कैसो नाव चढ़ई पावा। फेरई फेरत नाव रहेन, वही कहेन कि पंडित खाल अहै। फेरई फेरत नाव रहेन, वही कहेन कि पंडित खाल अहै। हम कहा कि सरऊ जिन बोला, कुल अजुए लिखा बवाल अहै। हम कहा कि सरऊ जिन बोला, कुल अजुए लिखा बवाल अहै। धीरे धीरे पानी सिरान और नाव भंवर मा डगमगान। धीरे धीरे पानी सिरान और नाव भंवर मा डगमगान। हम कहा कि सारे थाम्हा अब नाही तो सबकै गवा प्राण। हम कहा कि सारे थाम्हा अब नाही तो सबकै गवा प्राण। कुछ जनी वहीं पे बैठ रही, वह कहै लगी फूहर पातर। कुछ जनी वहीं पे बैठ रही, वह कहै लगी फूहर पातर। हम कहा फालतू जिन बोला, हम जान देब तोहरे खातिर। हड़बड़ाई के जस कूदे, हड़बड़ाई के जस कूदे, गोड़े मा लागि गवा लट्ठा। हम कहा कि औंठा सुन्न भवा, मारब सारे बीसन चट्ठा। हम कहा कि औंठा सुन्न भवा, मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा, मारब सारे बीसन चट्ठा। छुट्टी पावा जो पैसा दे तो सीधे आवा मेला मा। छुट्टी पावा जो पैसा दे तो सीधे आवा मेला मा, लेकिन हमार कुछ ध्यान गवा जो मूंगफली के ठेला मा। इतने मा देखा एक झुंड वह मेहरारून के बा आवत, हमका ज्यादा उ नीक लाग कि जौन रही वह सब गावत। वह क्या गा रही थी कि मैया के ऊंच दुआरा, हमार धाम न्यारा ई बाटे, मैया के ऊंच दुआरा, हमार धाम न्यारा ई बाटे। पूरब मुँह बेल्हा पछिम अठेहा, पूरब मुँह बेल्हा पछिम अठेहा। मंदिर के बगल मा इनारा, हमार धाम न्यारा ई बाटे। उत्तर मुँह बाटे अंतु स्टेशन, उत्तर मुँह बाटे अंतु स्टेशन। दक्षिण मा सैया के धारा, हमार धाम न्यारा ई बाटे। मैया के ऊंच दुआरा, हमार धाम न्यारा ई बाटे। जैसन मंदिर पर चढ़े लगे हम, वैसे खोदेस होमगार्ड। जैसन मंदिर पर चढ़े लगे हम, वैसे खोदेस होमगार्ड। हम कहा कि जानो चेकिंग अहै, हम अही खरीदे नहीं कार्ड। जैसे ओहसे तकरार बढ़ी, वैसे एक धक्का लाग गवा। पीछे से जेबा खाली के कौनो चुप्पे से भाग गवा। वो कहे लाग हमका झूठा, हम कहे लगे ओहका झूठा। हम कहे अकेले जो मिलब्या मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा मारब सारे बीसन चट्ठा। कितना भारी सांसत झेला तो माई के दर्शन पावा। कितना भारी सांसत झेला तो माई के दर्शन पावा। हम कहा कि माई क्षमा किहू, हम मूंगफली पहिले खावा। कितना बढ़िया मौका था, ई हमरी भाग गई जागी। मन कहत अहै कि माई से कुछ चीज जरूरी एस मांगी। क्या मांगू? कि पहिले तो माई मरी नहीं, पहिले तो माई मरी नहीं, और मरी तो मुर्गा ना होई, और मनई जो कंचित होई हम तो पुलिस के गुर्गा ना होई। एक विनय और बाटे माई कि गदहा जिन बनयु आगे। एक विनय और बाटे माई कि गदहा जिन बनयु आगे। मुंगरा से धोबी जौ मारे तो हमरे पीठी मा लागे। अंतिम विनय अहै माई, वही हमका बहुत चिढ़ावत ही। अंतिम विनय अहै माई, वही हमका बहुत चिढ़ावत ही। हम उनका लगी पढ़ावै तो वही उल्टा हमई पढ़ावत ही। हमका सब कुछ मिल जाए जो उनकै बुद्धि तू ठीक करा। औंठा रस्ता मा सुन्न भवा हे माई, जल्दी नीक करा। ऐसी नौबत अब जिन ल्याऊ कि पियै परै हरदी मट्ठा। गुंडन का हम हरदम कहबे मारब सारे बीसन चट्ठा। गुंडन का हम हरदम कहबे मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा मारब सारे बीसन चट्ठा। हमसे जो कानून किहा।